पतोहिया तोहरे ऊपर कत्ता अत्याचार करत ही दादा। ए गिरपरन के अम्मा, तोहरे जानकारी के लिए हम कह देत है, ई हमार पतोहिया हमरे ऊपर कौनो अत्याचार नाई करत हिन। उ तो का है ना कि हम बैठे खुदे ना रह पाइत है। हमार पतुआ तो इतना काम करत हिन घर में कि हम ही जानित है। और ऊपर से हम चाहित है थोड़ा बहुत अगर हम ही कहिए तो हमार शरीर फिट रही, रोगो नाई पकड़ी। तोहरे जैसन 70 रोग लइके हम नाई बैठी रहे चाहित है। ई नाते हम कह धई लेइत है, हाथ गोड़ हमार नाई सुलुगा है तोहरे खान, जब हम बैठे बिहान करी, हमार उ आदत नाई है, कुतुर पुतुर हमहू करा करीत है। और जतना करब ना, उतने हमार सेहत ठीक रही। तोहरे अस नाई ठर्रो हरदम पकड़े रहा है, यह जाए दवाई लेके आओ, पुद्ध से वह जाए दवाई लेके आओ। हम दवाई दर्पण से नाई, हम काम से चलित है, काम से। हाँ? ई बुढ़िया ना अपने पतोहन के बुराई नाई करी। सोची ला चली तनी भड़का चढ़ाई के, और बुराई बतवाई अब अपने पतोहियन के, लेकिन ई बुढ़िया मजाल हुए कि अपने पतोहन के बुराई बतवाई है हमसे। बाबूजी, आइ गो बेटवा ऑफिस से? गोड़ धरी था बाबूजी। खुश रहो हमार बच्चा, खुश रहो, खूब तरक्की कराओ, आगे बढ़ाओ। बस बाबूजी, तहार आशीर्वाद लाग गए। गोड़ धरी था अम्मा। खुश रहो हमार बच्चा, दूध नहा पूतो फलाओ। का है बाबू, बहुत खुश देखात हो, का बात है? मिठाई डब्बा उब्बा कैसन लाए है? हाँ, कुछ खुशखबरी है का? हाँ बाबूजी, बहुत बड़ी खुशखबरी है। वो का है ना कि हमार प्रमोशन होइ गए, अब हमार तनख्वाह डबल होइ गया, डबल। या भैया, ये तो पूरा बहुत बड़ी खुशखबरी है। हाँ, दिला एकदम गदगद होइ गया हमार, गदगद। यह देखो नास पीटू, नास गाड़ू का, अपने महतारी बाप का यहाँ है, ई खुशखबरी बतावे, ई खुशखबरी अपने मेहरारू का बतावे के चाही कि बुढ़ंची और ई बुढ़वा दहिजरा पूते के सामने बतावे के चाही कि एक एक हुकुम रोज और लगावे। अबहीं कम लगावत रहिन का, आर्डर पे आर्डर, आर्डर पे आर्डर, ई घटा, ऊ घटा, ई चाही, ऊ चाही। अब और हुकुम लगइहैं, दहिजरू पूते नहीं का जौन आई के तुरंत डंका चोर कई दिया। तो भैया, ई तो बहुत खुशी का बात है, ऐसे आगे बढ़ो, फूलो फलो, और का चाही हमार बेटवा। ऐसे बाबू, कितना तनख्वाह रहा तोहार, जौन डबल डबल होई गए? हाँ, हाँ भैया, बताई दे अपने काकी का। उ का है ना कि अब चैन ना आई तोहरे काकी का बिना सुन ली है। हाँ। अरे काकी, 5000 रहा, 5000 और बढ़ गए, 10,000 होई गए महीना का, 10,000। भैया दादा रे दादा, 10,000। भैया, तो हमहू का मिठाइया खवाई दिया। हाँ, हाँ, तुम्हें मिठाइया खा बहुत जरूरी है। एक काम करो, ये डब्बा रखा, उठा ले जाओ, जाओ, अपने घर वालन का खवाई दियो, और अपनो खाई के चैन से कम से कम सोए तो जाबू, जाओ ले जाओ। हाँ, हाँ भैया, सही कहते हो, कम से कम कुछ नहीं तो मिठाइया तो हाथे आई जाए। ए जी, खुशी जाहिर होई गए हुआ, तो चलो अंदर काम बाटे। अच्छा, रुक जाओ जी, ये बाबूजी का दे दे 5000 रुपया, तब वही लाके चली है। कवन जरूरी है वो लोग का रुपया पैसा दिए के? खात नहीं, रात नहीं, और रुपया का करी है? जौन मुँह मांगा कहत हईन तौन पावत हईन, हाँ? खवाई त पहिराई त हमरे सब, देखी त देखी त हमरे सब, त का करिए रुपया लेके वहीं? अब कुछ बढ़िया खबर मिला है, पूरा गांव मोहल्ला में डंका पीटे का है। अरे मलकिन, कैसन बोलत हयू, हाँ? दिमाग तो ठीक बनत है? हाँ, चलो घरा में, भीतरा चला त तुहे हम बताई था कि हम कैसन बोली था, कैसन नाई बोली था। तुहे हम अच्छे से समझाई था। आओ, चलो, आओ। या बाबू, ना चाहिए हमरे सबका रुपया पैसा। जाओ, जाओ, अपन मेहरारू लड़का बच्चा देखो। हमरे सबका नाई जरूरत है रुपया पैसा का। तोहरे सब तो देखत भालत हो। आखिर कौन कमी है हमरे सबके? कौनो कमी नाई है भैया। नाई चाहिए रुपया पैसा, जाओ, जाओ अपने मेहरारू का देखाओ। अच्छा, चलो मलकिनिया, चलो, चलो, का बतावे चाहत हूँ मैं? हाँ, हाँ, चलो, तोहर अच्छे से स्वागत करी था। का हो बनवारी का अम्मा, का तो हमार पतोहिया बहुत नीक है, बहुत सेवा पानी करत हईन हमार। हाँ? हमें तो तोहरे पतोहिया के देख के ऐसन कुछ नहीं लागत है। अब कहा, अब बनवारी के मारा अपने पतोहियन का। ए भौजी, चाहे हमरन के पतोहिया हमरन के सेवा पानी करे चाहे ना करे, तोहार काहे कपार पिरात है? हाँ? आपन पतोहिया भेज देबो का हमरन के सेवा पानी करवावे कती? पाई गयो ना मिठाई डब्बा, जाओ, जाओ खाओ और पियो, ओकरे बाद में सुख से रहो और हमरे सबके सुख से जिए दियो, ठीक बाटे? जाओ यहाँ से जाओ। हाँ, तो जाब नहीं तो तोहरे घरा डेरा डाले आही का? जस बोला था, हाँ, हमें तो बोला था, अपने पतोहिया के नहीं बोल पायो, ओकरे समय तो बोलती है बंद होई गए, हाँ, बड़ा आए है। लागत बाटे कुछ मुँह खोलैया है तू। मुँह खोले के ना, तो तनी अपने पतोहिया के प्रति खोलो, हाँ, हमरे प्रति खोले के जरूरत नहीं है। जात है कि ये फेंकी मुँह चाहवा पे? हाँ, जात है, जरूरत नहीं है, बड़ा आए है। ए जी, ई दोनों बेटवा पतोह के साथे हमें सके कैसे बुढ़ापा कटी? हमें तो यह बहुत टेंशन हुआ था, यह सोच सोच रात के हमरे नींद नहीं आवत है। अरे हमार मलकिन, तू काहे परेशान हुआ थी? इतना बूढ़ नाई होइ गए जितना तू समझत है, ठीक है? अभी हड्डी में जांगर बाटे, क्यों नहीं तोहार अपन खर्चा तो हम इतना थाम ही सकिता है। हाँ, क्यों नहीं करी तो हमने सब अपन देख लिया जाए, कौनो दिक्कत नहीं है। और हमें इतना विश्वास है कि हमार छोटका बेटवा हमरे लोग के कितना मानत जानत है, चाहे केहू करी चाहे ना करी, हमार बेटवा जरूरे करी छोटका। हाँ। बस, अब वही बेटवा का तो भरोसा बाटे, और तो कुल मेहरी का गुलाम होइ गए हैं। दहिजरू पूते, उछिन लगाए हो, कवन जरूरी है अपने बाप के महतारी के बतावे के कि हमार तनख्वाह डबल होइ गई? हाँ, कवन जरूरी रहा? ए मलकिन, उ का है ना, बहुत खुश रहे ना और खुशी में निकल गए, मलकिन हाउ, लेकिन हम पूरा नाहीं बताए हैं, 5000 सिर्फ बताए हैं। और जानत ही हमार तनख्वाह 20,000 है ना, 40,000 मिले लाग, डबल होइ के डबल, लेकिन हम वही लोग से 5000 बताए मलकिन। आ दादा, छोड़ा, छोड़ा, हमार झोटवा बहुत पिरात है दादा, ई, अरे हमार माई हाउ, उखाड़ लेबू। उखाड़ ना ली तो और का करी, हाँ? 1 रुपया वो लोग से ना बताओ, 1 रुपया कि हाँ, 1 रुपया बढ़ गया है। अच्छा ठीक है मलकिन, नाहीं बताई, अब छोड़ दियो, नाहीं टकलवा में थोड़ बहुत जौन बरवा बचा है ना, वो सब चटा होइ जाई। तो कहूँ ले जाबू ना हम, तो कहीं हो देखो, ऐसन मर्द से बियाह करी जेकरे बरवे नाहीं बाटे। छोड़ दियो, छोड़ दियो, नाहीं टकल गंजा होइ जाए रे दादा, छोड़ दियो। ठीक है, अब की तो छोड़ दिहन, लेकिन अब की जो पकड़ब ना, तो टकल में एको बार ना बची हो, जान लियाओ। ये हमार मलकिन, तू इतना काहे गुस्सात हई? हाँ, इतना नाहीं गुस्साए चाही जाने हो। हम थोड़ी ना दे दिए थे, कहाँ रुपया पैसा को रुपया दिए थे के हाथ पे धरी थे, जो तू इतना नाराज हुआ थी। हम नाहीं पहुँची होते ना तो तू दे दिए होते। चोरऊ, चोर है एक नंबर का। जानत बाटे हो, अपने आगे एक ठो बिटिया बाटी, बिहान के और परिवार बढ़ी, ओकर शादी बियाह खर्चा पानी कुल लागी कि नाहीं लागी? हाँ? बिहान के लड़के सयान होइए, सऊख बुझइए, ई चाही, ऊ चाही, आजे नाहीं बनाए रहबो, तो बिहान का लड़कवन का, हाँ? लठक लाड़ देखाइबो? हाँ? सही कहत हूँ मलकिन, हमरे आगे बिटिया बाटी, भगवान न करे एक ठो और कहूँ बिटिया होइ गई, तब का करा जाई? आगे परिवार बढ़ते जाई। हाँ, अब का करब ना कि तोहार बात मानब, अब जितना कमाई रही सारा तुहें लाई लाई देबाई। हाँ, बचत करब बचत, अभी फोकट में नाई उड़ाइब, अपन परिवार देखब, अपन मेहरारू देखब, तुम्हरे घर के लक्ष्मी हो लक्ष्मी। अब सारा कमाई धमाई तोहरे ही हाथे पे लाई के धरब मलकिन, अब सारा मलकाना हमरे कमाई पे तोहरे अधिकार रही और केहू का नाई। हाँ, बाप महतारी के 1 रुपया ना दियाब। हाँ, चिंता ना करियो तू, अभी तुही के सारा रुपया पैसा लाई के दियाब। हमार पतिदेव कितना अच्छा है, कितना आराम से समझाए ना, समझ गई। हाँ पतिदेव, ला ला हमरे हाथे पे धरो। अब तहार जिम्मेदारी है ना घर के खर्चा पानी, तो अब देखो हम कैसे तिक्किम तिक्का मचाई था और कैसे बचत करी था। हाँ, तो हमरे हाथे में सब कुछ छोड़ दियो, फिर देखो हमरे सबके बैंक बैलेंस एकदम फुल हो जाई, फुल। ये मलकिन, ई 40,000 रुपया है, एका सिरजो संभारो, बचत करो, ठीक है? पतिदेव ला, ला, हमसे अच्छा के सिरिज संभाल सकी नाहीं सकत है। हम देखो अब कैसे बचत करी थे, साग सब्जी के जगह ना नून बुकवाई नून, एकरे बाद में तिक्किम तिक्का मचाइब, सबसे सस्ता सब्जी लाइब, जब ज्यादा हो जाए तब नहीं हुए ननवे बुक के खाए के बदा हुई, हमरे सब बाहरे जाए जाए नीन नोहर खाए के चला आवा जाई। हाँ, कौन दिक्कत है, हमरे दुई परानी है, बिटिया हमार कुछ खाबे ना करत घर के, हाँ, हमरे दोनों परानी बाहरे चट आवा जाई, और जब जेकर मंगाई साग सब्जी तब खा जाई, फालतू खर्चा तो हम बिल्कुल ना करे दिया, बिल्कुल। हाँ, देखो गरहर को भतार काटो के, केस मर्द के मार के सिखाए के समझावत हूँ, देख लियो कि 1 रुपया खर्चा ना करो, बचत करो, बचत। इतना रुपया पैसा कमात है, जवन बचत करत है, और यहाँ हमार मर्द है, दिन भर वो खेती बाड़ी करत, बेचारा दिन भर खटत है, और हमरे सब ना इतना सोची था कि बचत करी, करी, करी। हम अपने मर्दे के समझौते रह जाए थे, लेकिन वो दलिद्दरवा हमार सुने के नाव नहीं लियत। हाँ, वह बाप महतारी वका देखाता, वह बाप महतारी। हाँ, यहाँ देखो मेहरारू के बात सुनता है और मरवा खाता है। हमार मर्द हमार बात नहीं सुना था। आवे उछिन नगाड़ा समझा के तब बताई थे, बताई थे जितना मेहनत मजदूरी करत है तब उतना दियत लियत है, इतना घर का खर्चा पानी कुल देखत सुनत है। और यहाँ देखो ऑफिस में काम करत ही, इतना ना रुपया कमात हिन, 30, 40, 50 हजार, और तबो नहीं घर खर्चा देखे चाहत हिन, बचत करी है बचत। हाँ, जैसे हमरे औलाद नहीं बाटे, एक ठो औलाद है, आवे उछिन गाड़ू तब देखो, फिर उनके साथे हम का करी थे। आवे। या तो हमार नाई सुनी ना, खेतहरू दही जुरु पूते, तब हम उन्हें छोड़ ही दिया, बिहो जानी ली है। आ रही है अपन महतारी और बाप का लइका। यहाँ सब अपने मेहरी के सुनत है, हमरा दहिजरू पूते हमार नाई सुनत हिन, अब उनहू के हमार सुने के पड़ी। हाँ। कैसे हमार रानी, हमार करेजा, का बनाए हो खाना में? खाना में तहार मनपसंद सब्जी बनाए हन, कटहर के सब्जी और चावल और रोटी। हाँ, चलो बढ़िया से तुम्हें खवाई थे। बढ़िया से तू का खवाइबो, हम बढ़िया से तोहरे मर्दू का खवाई थे। चली तो टिफिन में पैक कइके और पठाई दी था कुल खेते अपने मर्दे कती। हाँ, तब देखी तो कैसे पोढ़े से खवावा थी कटहर का सब्जी। हमरे कती नुअन भुकवाई है, अपने मर्दे का कटहर का सब्जी खवाई है। हाँ, खवाई कटहरवा, कटहरवा खवाई तेरे मर्दा का है, असिल का। देवर बबुआ, ए देवर बबुआ। का हुआ भौजी? ई बताओ भैया, दिन भर तहार भैया खेते में खटत रहिन घामे बतासे, इनाई सस्ते ला भौजाई से टिफिन मांग लेई, लाओ दे आई भैया खाई लिए। अब अपन ही बारे में सोचे लायक है, अपन तो एक थरिया खाई लिया था यार वार छुछुआत है, तनी अपने भैयों के बारे में सोच लिया करो भैया। ए भौजी, कहूँ आवारा गर्दी खान ना खा के छुछुआइत नाई है। बाप महतारी के हमरे गोड़ पिरात रहा, दोनों जने के तेल लगाई के मालिश करत रहन। तोरे लोग के तो सूझी नाई, ई नाते हम ही कह दिहन। ए देवर बबुआ, घर में कम काम रहत है का कि चली तोहरे माई के तेल लगाई के मालिश करी? आ? हमार खुदे जब इतना पिरात है तो हम तीसरा का कैसे कर पाइब? कर करो अपने महतारी बाप के सेवा पानी। तहार मेहरी अइहैं तो वैसे करायो, हमें लोग से तो उम्मीद ना रख्यो। उ तो हम जनते हैं कि दोनों जनी हमरे महतारी बाप का ताकत ना है, सेवा पानी के तो दूर की बात है। ए जेठानी जी, कटहरवा के सब्जिया कहाँ चला गए? अने हुए कटहरवा के सब्जिया धरा रही, खतम नाहीं हुई, खतम होइ गए। ऐसे कैसे खतम होइ गए जीजी? भर कुकर कटहर का सब्जी बना रहा और का तू खतम होइ गए? अरे तो सुबह से खा नाई गए, भर कुकर बना रहा तो सबके नस्तो में चाही, टिफिनियो में चाही, तो फिर आए के बादो खाए के चाही, तो घर में मनई ना है उनके सब खाइन, तोहरे मर्दे के आए के बादो खाए के चाही। तो हमार मर्दा जो सुबेरवा नाई खाए बाटे, न टिफिन न नाश्ता, तो जौन बचा कुचा रहा तौन भर दिहन टिफिन में। हाँ, अपने मर्दे का देइत है खाए के, जात है देवर बबुआ दिया टिफिन। हम जानी तो कितना रहा, थोड़े नाई रहा। अतना कुल सब्जी हम अपने आँखी देखे हैं, हमार अखिया धोखा दे दी। अरे बहुत हिरकाही है तोहरे अंदर, हिरकाही मारे कुल भर दिया अपने मर्दा के टिफिनिया में भर। ए तुम्हें बड़की जीजी हमसे बहुत जलन रहत है, बहुत। भूखा रही ना रही ऑफिस से, कहन लाओ दे दे दू रोटी खाई ले हो। देखो गयन तो सब्जिये नहीं बाटे, कुल अपने मर्दे के टिफिनिये में भर दी। हे सुनो मझिलका, ज्यादा टर्राओ ना, ठीक है बाटे? सबके मर्दे चर चर दाई खाए, हमार मर्दे एक्को दाई नहीं खाए। थोड़े से रात भर भर दियन अपने मर्दे के टिफिन में तो तुम्हें बहुत मिन मिन लागत है, हाँ? ये तो नहीं हुआ अपने मर्दे को, तो जा दूसर सब्जी बनाई के दे दिया, हाँ? हाथ गोड़ तोहार सुलुग्गा है, जा, जा बनाई के दे देना दूसर सब्जी। ना हुआ सब्जी घर में तो जाओ खरीद के लाए के दे दियो, कौनो मने तोरे रुपया कमी बाटे, हाँ? ए भौजी, दिया के बाटे टिफिनिया कि हम जाई यहाँ से? हाँ, नहीं ले जाए बाम नदी गाड़ू, तू तो चाहते हो कि हमें कोनो काम ना करे के पड़े। हाँ, लियो, लियो पकड़ा का, ले जा अपने भैया के दे के आओ। उछिंद गाड़ू नहीं के। लियो, लियो पकड़ाओ। लाओ। साग सब्जी नून तेल हमार मर्द भरुआवे, और जब वो ऑफिस से आवे भुखान तो घर में कुछ पइबे न करे। बार बार आओ भतार काटा, हम सुनबे न करब। भैया, ए भैया, हाई लियो टिफिनिया। ए छोटकना, आइ गए? हाँ भैया, हाई लियो टिफिन। ए भैया, हमें तोहसे कुछ बात करे के रहा। बोल छोटकना, का बात है? ए भैया, अम्मा बाबूजी के बहुत गोड़ा वोड़ा घारात है, तो तनी हमें 1000 रुपया दे देते हो, तो हम ही अम्मा बाबूजी कती काजू बादाम ले आवतेन। अरे तो का भय, ले आओ काजू बादाम, हमें कौन बड़ी बात है? अब दे दीता तो का हम 1000 रुपया ले आए। भैया तनी अपने कहो तो न हुए दूधो बनवाए दे, अपने के गिलास अम्मा बाबूजी पिया करिहैं, बहुत कमजोर होइ गए हैं, यही नाते इनके सबके गोड़ा वोड़ा कुल पिरावा करत है। थोड़ा दूध पानी पीहैं तो उनका सेहतियो ठीक रही। हाँ, का कहा तो दूधवा बनवाए दी? हाँ, हाँ, कह दे। हाँ, कौनो बात नहीं है, दूध बनवाए दे, हम रुपया पैसा दिया करब समय पे। ठीक है भैया, हम आज के आज जाइता दूध बनवाए दीता और काजू बादाम ले जाके अम्मा बाबूजी का दे दीता कि खाए पिए, थोड़ा सेहतमंद रहे। हमेशा तर तबीयत खराब रहत है, कहीं गोड़वा पिरात है, कहूँ हथवा पिरात है, कहूँ सिरा पिरात है, सब हमेशा कहा करिए, अच्छा नहीं लागत है ना। बूढ़ पुरनिया भाई, अब हमरे इनका सेहत देखे के पड़ी, उनका सेहत पानी। नहीं, नहीं बाबू, सही है, रुक जा, तोका हम देते पैसा, और जा, जा काजू बादाम ले लिए, ओकर मने जौन रुपया पैसा बढ़ी, तो ना अपने भौजी कती समोसा ले लियो, उन्हें समोसा बहुत पसंद है, ठीक है? हाँ, हाँ भैया, ठीक है, लिया आराम से बैठ के खा लिया। अरे भैया, ये कुल का लेके आए हैं? अम्मा, भैया के टिफिन दिए गए रहन, और वैसे भैया से पैसा मांग कर काजू बादाम ये खरीद के लेके आई थे। हाँ, तो का कजरिया बादाम खत्म हो गया रहा ना, इसे कहन कि ला भैया से पैसा मांग कर खरीद लाई। अच्छा, एक भाई बचत कइ कइ बिटोरे, और एक भाई अपने बाप महतारी का काजू बादाम खवाए खवाए लुटावे। आवे दियो, आवे दियो, संझा का उनका हम आज अच्छे से खबर लेबे। कबर में गोड़ लटका है, काजू बादाम खवाए खवाए साल बिटोरत ही। कौन जरूरी है लोग के खवावे का और जियावे का है? कौन जरूरी है? का फायदा है? हाँ, कुकुर बिलार हुए दुआर रखावत हिन, का फायदा? ऐसन कुकुर बिलार मर जाए तब ठीक है। काजू बादाम लाए है ना, रुक जा, हम तुम्हें पढ़े से काजू बादाम खवाई थे, बूढ़ी बूढ़ा आई थे। अरे लोग बहुत कमजोर है गा अम्मा बाबूजी, यही नाते भैया से कह के दूध भी बनवाए देही। अब तोरे लोग एक एक गिलास रोज दूध पी के सुतबो ना तो फायदेमंद रही। और हाई लियो अम्मा, अम्मा, हाई लियो, ले जा अपने कमरवा में धई लियो का थैया, अगर वरना अब हम पीस के का पाउडर बनाई दी था, और एक गिलास दूध में घोर के और दिया करब ना, तब तोरे लोग का गोड़ हाथ नहीं पिराई, कमजोरी दूर हो जाई, ठीक है? ए देवर बबुआ हे। या भौजी, भैया फोन करके बताए दिन का कि तोरे कथी हम समोसा लेके आई। लाए, लाए, रुको दीत है। ए भैया हे, समोसा खाए के उमर ना तोहरे माई दादा का है, हमार नहीं। तो हऊ थैलिया दियो, हऊ थैलिया, काजुआ बादाम वाला। ए भौजी, आई, भैया कहीं ना समोसा लेके दे दियो हमरे मलकिनिया का। तो लिया भौजी, समोसा लेके आन। उ काजुआ बादाम वाला का करबो थैलिया, उ तो अम्मा बाबूजी कती आया ना, तो तू का करबो? ए भैया हे, सीध कायदे से कजुआ बादाम वाला थैलिया हमें दे दिया। या उमरिया में तोहर अम्मा बाबूजी काजू बादाम खइहैं ना, तो उनका पेटझरी पकड़ ली, पेटझरी। हाँ, काजू बादाम खाए के हमार उमर है, उनके लोग का नाई। हे भैया, तने काजू बादाम खवावे के शौक अपने बाप महतारी के, तो काहे नहीं अपने कमाई से खवावत, काहे भैया कमाई खवावत है? ओ दूध बनवाए दिन, काजू बादाम ले आइन, बड़का सहललवा बनत है, कमाए दूसर के और नाव कमाए दूसर के। ए भौजी, बस बहुत होई गए। तोहार मर्द बाद में, पहिले हमरे बाप महतारी का बेटवा हुआ हमार भैया, और उनका फर्ज है बाप महतारी का देख रेख करब। जानी, तू के हो बीच में बोले वाली? हे भौजी, बात कमाई का है ना, तो अभी हम पढ़ित लिखित है, आ जाए दो मैं अच्छे पोस्ट पे, पढ़ाई हमार कंप्लीट हो जाए दो, फिर देखो जब कमाब ना तो तोहरे सबका मुँह नाई देखब कि भैया लावे भौजी लावे, हम खुद अपने बाप महतारी के सेवा पानी कइके किनारे कइ दियब। हाँ, तोहरे सबके जरूरत नाई पड़ी। ठीक बाटे भैया, उहो दिन देख लियब, जब मेहरिया आई ना तो देखब कि कितना अपने माई बाप का सेवा करत है। हाँ, कुल औकात हाथ में आ जाई। ये हरिया दिया कजुइया बदमवा के थैलिया, हम जाई, तोसे बहस वहस हमरे नाई करे के समय है, जाने। ए भौजी, हई पकड़ो समोसवा का थैलिया, और हमरा पास बहस करे का टाइम नाई है, और जा यहाँ से लेके, ना देबा काजू बादाम का थैली। ए भैया, हाँ, सही तो कहत है दुल्हनिया। ये उमरिया में ना सही में खाई लियो ना तो पेट झरी पकड़ लेत है, हमें लोग का नाई पची। अले दे दे, दे दे दुल्हनिया का अपन खाए पिए, का करे खाए। अरे अम्मा, ये लोग खात हइन चोरी चुपके काजू बादाम फल फ्रूट मंगाए मंगाए खात हइन। अब का तोहरे लोग कत्ती जौन लेके आए तो ये लोग का दे दी? नाई हम देबै। ए भैया, जब तक बियाह नाई भय रहा, तब तक हमार बेटवे रहे। अब बियाह होई गए, तब मेहरारू लड़कन वालन का होई गई। हाँ भैया, कौनो शिकायत नाई बाटे, और वैसे हमरे लोग के पसंद नाई है काजू बादाम। दे दो, दे दो भैया, अपन ले जाए, उन्हीं सबके मर्दन के कमाई के हुए। हाँ, के सब खवैया त खाब, आ नाई खवैया त नाई खाब। दे दो भैया, दे दो, उन्हीं के मर्दे के कमाई हुए, दे दो, ले जाए अपन खाए पिए, अपन देखा सेहत पानी के, हमें सबके जरूरत नाई है, दे दियो। ए बड़की दुल्हन, हले ले जा, ले जा, तोहरे लोग खाओ पियो और सुख से रहो। हाँ, हाँ, लाओ। अरे अम्मा, बाबूजी काहे दे दियो? अरे भैया, ही करकच कराई, मार झगड़ा कराई, अठू काजू बादाम खत्ती, रह दे, जाए दे भैया। और वैसे भी करकच के चीज नाई देहे लागत है। हाँ, जाए दे, अपन खाए पिए दे, कौनो बात नाई है। हमन के टेंशन ना ले, हमन के कुछ नाई होई भैया, कुछ नाई होई। आवे या उछिन्न गाड़ू आवे, या तो अपने बाप महतारी का लइके रहे, या तो हम्मे लइके रहे। आज तो फैसला हम कई के रहबै। हाँ। अरे मलकिन, काहे आज हमार लाल पीला भइन? का बात है? अरे मलकिन, काहे इतना आज गुस्सान है? आइ गयो, आइ गयो जगतारी के। ये जगतारे तो नाई गए रहन, आलू खोदे गए रहन आलू। अरे मलकिन, काहे इतना गुस्सान है? समोसा नाई पाए रहे का? भेजे रहन छोटकना से। आग लागे तोरे समोसवा कचौड़िया पे, हमें नाई खाए वाए के बाटे। अरे मलकिन, का बात है, काहे इतना गुस्सान है? अच्छा, ई बताओ, कब सुधरबो, कब सुधरबो, कब अपन मेहरारू लड़का बच्चा देखबो, आ? दूसरे के देखाओ, देवर बबुआ के ले आओ, अपन कमाई पर मेहरारू के लायक थाप थाप धरत हिन, कुल बचत करत हिन, घर में नून पुकवावत हिन, घर में खर्चा पानी नाई देता है। हाँ, जौन सड़ा साग सब्जी रही तौन लायक दी है, सबसे सस्ता दाल लायक धरी है घर में। हाँ, इतना बचत करत हिन, तू कहिया बचतिया करबो? हाँ, कहिया बचतिया करबो? अपने माई के काजू बादाम खवावत है, अपने माई दादा के। इतना तोहरे अधिकार होई गया रुपया पैसा। भैया मलकिन, तो का भय, ले आइन, मंगाए दियन तो जाए दिया। नहीं, कुछ हो जाए, बहुत कुछ हो जाए। आदत पड़ जाए, आदत। एक दाईं दियबो, फिर दूसरे दाईं खत्म होई, फिर दूसरे दाईं मांगी है, तीसरे दाईं खत्म होई, तीसरे दाईं मांगी है। और वह लोग नहीं मांगी तो जौन टपिया हवा देवरा बाटे, उहे मांगी। कही बाबूजी का अम्मा का काजू बादाम खत्म होइगा, लाओ दे दियो, दूध बनवाई दियो। ई बताओ, कब सुधरबो, कब सुधरबो, कब अपन मेहरारू लड़का बच्चा देखबो? सब अपन बचत करत है और तू काहे नाई करत है? आ? काहे नाई करत है तू? हम केतना ऐसे देखी, केतना हम सोची, सोचत सोचत थक जाइत है दिन भर, सबके देखी थे। और वैसे सबके हिसाब से तू काहे नाई करते हो? सबके मर्द मेहरारू के सुनत हिन, तू काहे नाई सुनते हो? हाँ? अगर ऐसे कुल रहा ना तो एक दिन देख लियो, देख लियो, एक दिन हम छोड़ के चली जाबे। रहो, रहो अपन माई बाप लइका। हाँ, केतना बर्दाश्त करी, मरे हमरे सबके आगे एक ठो बिटिया नाही, उ तो देखे के बात है कि नहीं देखे के बात है? अब महतरिया बाप के जिंदगी भर देखबो तो अपने लोग कैसे अपन परिवार देख पावा जी? खेती किसानी करत है, इहो नहीं कि ऑफिस में बैठ के काम करत हो। जे ऑफिस में काम करत है तो देखते रखते नहीं है, तो ताकत तक नहीं है। खर्चा पानी सड़ा गुना कुल लाग बहाई दिया थी, ओकरे बाद में वह जग जीत लिया थी। और अपने काजू बादाम खवाए खवाए महतारी बाप का जिंदा रखत है, काजू बादाम खवाए खवाए। ठीक बात है, जब ऐसे करे खा तो करो, हमहू चली जाई था नैहरे, फिर आइब नाई वापस, जिंदगी में नहीं आइब, रहो अपन अकेला ही। हाँ, ता फिर मेहरारू लड़का बच्चा का मुंह नहीं जिंदगी में ताके के पैबो। अरे हमार मालकिन, ये तो का कहत ही? हाँ, हम ऐसन कुछ नहीं करब। अब जैसे तू कहबो तैसे करब, लेकिन हम छोड़े ओड़े के नाव ना लिया करो, जानियो। हम तोसे बहुत प्यार करी था मालकिन, छोड़े के नाव ना लियो, जाए के बात ना करो। से हम अपने माई बापू का 1 रुपया ना दियब। हाँ, सारा रुपया पैसा तू ही का लाई दे, वो लोग के बिल्कुल देखबे ना करब। अपन, हाँ, जैसन मना कही तैसन करिए, हम अपन मेहरारू लड़का बच्चा देखब, हम वो लोग का खो नहीं सकिता है। हाँ, नहीं मालकिन, नहीं, जैसन तू कहबो तैसे करब, हाँ। हमार पति देव, इतना जल्दी तू मान जाबो, हम नाय जानत रहन। बस इहे तोरे मुंह से सुने चाहत रहन, इहे। हाँ। मालकिन, जाए के बात ना किया करो, जानी, हमार जियरा बहुत घबराए लागत है। हाँ, कसम तोसे बहुत प्यार करी था, अपने लड़कन बच्चन से बहुत प्यार करी था, और तोहरे लोग के बिना हम जी नहीं सकी थे, जानो। अब जौन कहबो तौने करब, लेकिन हमें छोड़ के कबो ना जाओ मालकिन। नहीं, नहीं, हमार पति देव, कबो न जाब तुम्हें छोड़ के, कबो। हाँ, जैसे जैसे हम कही थे तैसे तैसे करो। एक महीने बाद। ए बेटवा, बेटवा, ए पप्पू, कहाँ बाटे हो बाबू? अरे बाबूजी, अरे अम्मा, का भय, का भय, कुछ तकलीफ बाटे का? अरे बाबू, तू तो हरदम चौका रहत हो, हमें लोग ठीक है, कौनो तकलीफ नाहीं बाटे। हाँ, हमें लोग के टेंशन ना ले। अम्मा, भगवान करे तोरे सब हमेशा ठीक रहो, हम हमेशा भगवान से मनाइत है कि तोरे लोग के कौनो दुख तकलीफ ना हुए। हाँ भैया, एक ठो तोहरे तो सहारा है, नाहीं दोनों बेटवन पतोहन के तो हम उम्मीदें छोड़ दिए है। बाबूजी, अम्मा, का बुलाए हो, कुछ काम वाम रहा, हाँ? भैया, उहे कहित है ना कि तोहरो पढ़ाई कंप्लीट होइ गा है, और तोहरो हाथ लाल पियर कराई के और बियाह कराई दे और छुट्टी पाई जाई, तोहरो लड़का बच्चा मेहरारू सब देख लियाई। हाँ, नहीं कौन जिंदगी के भरोसा बाटे, कब हाथ कब साथ छूट जाए। यही से बाबू सोचित है जल्दी से तोहर बियाह कराई दे। हाँ भैया, हमरे जीते जी तोहरो घर बसाई दिया जात तो बहुत अच्छा रहत। हाँ, फिर हमरे दुइ परानी निश्चिंत होइ जावा जात, निश्चिंत। ए अम्मा बाबूजी, एक बात तोहरे लोग के जानकारी के लिए बताई दी कि हम शादी नहीं करब, हम शादी कब्बो करबे ना करब। ई का कहते भैया? रड़ुए रहबो जिंदगी भर? हाँ, बियाह नहीं करबो? मने दिमाग उमाग तो तोहार ठीक है कि नहीं? हाँ, काहे नहीं बियाह करबाओ? हाँ बाबूजी, हम रड़ुआ रही लेबे, लेकिन हम कबो शादी नहीं करबे। हाँ। अरे भैया, जिंदगी बहुत बड़ी है, ऐसे जिंदगी नहीं अकेले कटी जानू, बियाह तो तुम्हें करही के पड़ी। ए बाबूजी, अम्मा, काहे हम अकेले हई? हमार अम्मा बाबूजी है ना हमरे साथे, हम ना बियाह उआह करब। अरे बाबू, अमर के घरिया नाई पीटे आही, हमन के जिंदगी कौनो ठिकाना नाई है, लेकिन तोहार जिंदगी भी बहुत लंबा है। हाँ, अपन शादी बियाह कर लियो, अपन लड़का बच्चा, अपन घर दुआर बसाई लियो बाबू, बसाई लियो। अरे बाबू, काहे मना करत हो बियाह का? हाँ? अगर तुम्हें केहू और पसंद हुआ तो उहो बताओ, वही से तोहार बियाह शादी कराई देई। ए अम्मा बाबूजी, ई नाते हम बियाह करे नाई चाहित है कि बिहान के हम बियाह कइ लेई, ऐसे हमरे दुनो भौजाइन खान निकम्मी उहो निकरि गई तो हम का करबै? हाँ, ई से ना, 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 हम बियाह उआह ना करब, हम तोहार दुनो लोग के जिंदगी भर सेवा करबै। हाँ, जरूरत नाई है ऐसन मेहरारू टेहरारू का। अरे ससुरऊ नाई के, तू झूठा टेंशन लिया था। कहूँ पाँचों अंगुरिया बराबर नाई होथिन, जानो। और जहाँ हम कही था बियाह करे के, बहुत अच्छी लड़की ही, उनका परिवार भी बहुत अच्छा है, वो हमरे दोस्त के बिटिया हुआ, दोस्त के सब जाना देखा सुना बाटे। हाँ, कौनो जरूरी नाई है, पहिल की ऐसा हो तो दूसर की ऐसा हुआ है। अरे बाबूजी, ऐसे तो देख के अपने दोनों पतोहियन के लेके आ रहे हो, लेकिन आवे के बाद पता चला है कि वो लोग कितनी संस्कारी हैं। ना, ना बाबूजी, ना, हम बियाह उआह नहीं करबै। देखो बुढ़ऊ, सोचा जात रहा कि दोनों नहीं तो तिसरका तो हुई, लेकिन इहो नहीं हुई। हमरा जानो केहू नहीं बाटे, तीन औलाद पैदा करे रहन, तीनों नहीं आपन है। कौनो कदर नहीं है ये घर में। हम तो सोचे रहन कि छोटका मानत जानत है हमरे सबके हर बात सुनी, लेकिन ये घर में कौनो सुनवाई नहीं बाटे। हाँ, हम तो कही थे कुल माया के जाल छोड़ के बुढ़ऊ, चलो अब सब कहूँ दूर चला जावा जा। जब ये घर में हमरन के कौनो कदर नहीं है, कौनो बात के वैल्यू नहीं बाटे, हाँ, कौन फायदा घर में रहे ना रहे। सही कहा तू बूढ़ा, हम तो सोचे रहन कि दू ठो निकम्मा निकल गए, लेकिन तिसरका हमरे सबके मानी जानी, हमरे सबके बात सुनी, लेकिन इहो, इहो ऐसे निकम्मा निकल गए। हाँ, कौनो बात सुने का माने का तैयार नहीं है, अपने वाली दूना का है। हाँ, कौन कदर है ये घर में? सही कहा तू बूढ़ा, कौनो कदर नहीं बाटे हमें इनका। चलो, चलो, सही कहा तू, चलो दूर चला जावा जाए, ई लड़कन बच्चन के छोड़ के हमेशा, हमेशा के लिए, चलो। अरे अम्मा, बाबूजी, ई का कहत हो? हम तो लगा कहूँ नहीं जाए देबा छोड़ के। काहे नहीं जाए देबो? काहे नहीं जाए देबो? हाँ, जब हम लोग का बात नहीं मानत है, तो का करबो हम लोग के यहाँ रुक के? हाँ, जब जहाँ इज्जत नहीं है, कदर नहीं है, तहाँ, हाँ, नहीं रुके के चाही। मान सम्मान से बढ़कर कुछ नहीं हुआ था। ऐसे चाहे कि यहाँ से हमरे लोग चला जाई। हाँ बाबू, जब हम लोग का बतिया नहीं मानत है, सोचत रहन तोहरो बियाह कराए के तोहरो घर बसाई दिया जाए, लेकिन एको बात सुने के तैयारे नहीं हो। तो चलो बुढ़ऊ, चलो अपन पैकिंग वैकिंग करा जाए, ओकरे मने चला जाए यहाँ से। अम्मा बाबूजी, ऐसे ना बोलो, हमें छोड़ के जाए के बात ना करो। जहाँ तोहरे लोग कहबो, जैसे कहबो, हम बियाह करे के लिए तैयार ही, लेकिन हमें छोड़ के ना जाओ बाबूजी, ना जाओ, तोहरे लोग के बिना हम नहीं रह पाइब। ठीक है बाबूजी, जैसे तोहरे लोग कहबो तैसे करबै, लेकिन तो लोग हमें छोड़ के ना जाओ, ना जाओ, जैसे कहबो वैसे हम बियाह करे के तैयार है, तैयार है बाबूजी। ठीक है भैया, तो लड़की हमरे तो देखे है, अगर तू के देखे को तो चलो भैया देख आओ, अच्छा मंगनी पट बियाह कर दिया जाए तोहार, तोहरो घर बस जाए। हाँ। नहीं बाबूजी, हमें लड़की के देखे के जरूरत ना है, तोहरे लोग देखे हो ना, तोहरे लोग के खुशी में ही हमारी खुशी है। हाँ, जो तोहरे लोग करबो हमरे लिए भले रही। हाँ, कोनो बुरा नहीं करबो, बाप महतारी अपने बच्चन के लिए अच्छा ही सोचत है, बुरा नहीं सोचत है कब्बो। हाँ, तो तोहरे लोग देखे हो, हमें नहीं देखे के जरूरत है। अब बियाह के तैयारी कराओ। ठीक है बाटा, पंडित जी से बात करी थे, दिन ठिकाना धरी थे, और वे लोग अगुवारत हैं कि जल्दी से अपन बताओ, जल्दी से ये घर का पतोह बनाई दे, बहुत परेशान है वो लोग। हाँ, हम लोग के अच्छा ही देख के, इसे जान चाहत है कि हाली से बियाह हो जाए और घर के हमार बिटिया पतोह बन जाए। ये लोग के फोन करके पंडित जी से दिन ठिकाना धई के, ओकरे बाद में दिन तारीख बताई देई थे अपन, जल्दी से बियाह हो जाए, हमरे बेटे का भी घर बस जाए। हाँ, आज हम तो कही थे पंडित जी के बुलाई लियो और दिन ठिकाना निकरवाई के और लोग के बताई दो, ठीक है? हाँ, हाँ, मलकिन एकदम सही कही, हम यही लागे फोन लगाई थे पंडित जी के लागे। कहाँ मझिलका, बहुत उड़त रही नाई देवर बबुआ महतारी बाप का लइका। अब आई गई नानी का बहरी, अब यानी का पर काट दिया ई काट। अब ये तो समझ में आई बड़की जीजी, बहुत अपने महतारी बाप के सेवा पानी करत रही ना, अब इनका मेहरारू अच्छा सेवा पानी कराई, नाकी में की चबुन चना चबुआई, देखियो, हाँ, देखे तमाशा ना हुआ। इतनी तगड़ी दिखाते है, अब देखो बूढ़ी बूढ़ा के साथ का करत ही। हमें तो अपने मर्दे के रुआ के छुआ के लगाई ना, ई तो अपने मर्दे से ना बूढ़ी बूढ़ा का ताके ना दे, ताके। जब देवर बबुआ का देखिहैं इनका मेहरारू अपने माई बाप का सेवा पानी करत, तब आग बबूला होइहैं। मने कौन मेहरारू चाही कि हमरे हुआँ हमरे सास ससुर का केहू सेवा पानी करइ। हाँ, अब देखे बड़की जीजी तमाशा। हाँ, बहुत उड़त रही ना, अब पारा इनके तो काटे आई गई इनके मेहरारू। अब देखी तो देवर बबुआ कैसे उड़ाथिन। बस जल्दी से हम मनाइत है कि बुढ़िया बूढ़ा मरे और कैसे हमरे बाट के जल्दी से अलगे हुई। हाँ, नहीं काय। आओ देवर बबुआ आओ, मेहरू गुलाम तो तुहू का बने के परी। आई गई ना मेहरी, जब मुड़वा पर तांडव करी तब तोहरे समझ में आई। हाँ, बहुत हमें लोग के रोकत छोकत रहे हो ना, अब देखी तो तुम्हें मेहरी के गुलाम बने से के रोक सकत है। ए दुलहिन लोग, दुलहिन आई दुआरे पे से सून सराव नाई अच्छा लागत, पच्छिन वच्छिन। तनिक गाय वाय देती तो ठीक रहत, अपन शुभ होइ जात। एक गौनई गाय दियाओ। ठीक है सासू अम्मा, चलो जिंदगी में तोहार कबो बात तो मान लियाई। हाँ, वो याद रहा है। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, सरके ना चुनरिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, सरके ना चुनरिया। मम्मी पापा छूट गए, मायका भी छूट गई। मम्मी पापा छूट गए, मायका भी छूट गए। आई गलू ससुर के गलिया हो, सरके ना चुनरिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, सरके ना चुनरिया। धीरे धीरे पाँव धरा दुल्हनिया हो, सरके ना चुनरिया। ए जी, आई गए हो? कब से तुहे हम दूध लेके अगोरी थे, ठंडो होइ गए दूधवा। अच्छा ठीक है, हम गरम के लाई थे, तबे पी लियो। बैठो। अरे मलकिन, तुम्हें दूध के पड़ी है और हमार सोच सोच के बीपी हाई लो हुआ था। अरे, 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 आज तोहर शादी के सुहाग रात हुआ है। तू ऐसन बात करत हो, बीपी हाई लो का है। ऐसन कौन बात है जो इतना तुम्हें टेंशन हुआ था है? हाँ? तुम्हें वो टेंशन खाए जाता है, का बात है जी? या मलकिन, उ का है ना, हमरे तीन भाई है, लेकिन जो हमारे दोनों भौजाई है ना, हमरे महतारी बाप का तनी भर ख्याल नहीं करतीन, थोड़ा सा भी सेवा पानी नहीं करतीन। पता नहीं का होइगा हमरे भाई लोग का, वो लोग अपने जाल में फंसाई लिए हैं कि हमारे भाई लोग भी महतारी बाप का नहीं देखतीन रखतीन। तो उहे कुल टेंशन बा मलकिन, और कोनो बात नहीं है। उ का है ना, वो दोनों लोग एकदम नागिन ही नागिन। हाँ, जौन कुछ आवत है घर में खाए पिए के, अगर हम लेके आए थे, क्यों लेके आओ, तो छोड़ लेती हमरे महतारी बाप के, खाए तक यहाँ तक तरसाई लेते हैं, न सेवा न सत्कार। बीमार हो जाती हमारे महतारी बाप तो पूछतीन तकतीन ना, ये हमार भवा, ये हमार भौजाई है, क्यों नहीं हमरे महतारी बाप के कदर करतीन और ना ही मनतीन जनतीन, एकदम दुश्मन बराबर समझतीन, दुश्मन बराबर। हाँ, बहुत अत्याचार करत हिन हमार भाई भौजाइन हमरे महतारी बाप के साथे मलकिन। केतना सतावत हिन दोनों जेठानिन जी अपने सास ससुर के? हाँ मलकिन, बहुत सतावत है। वो तो हम ही जानित है कि हमरे महतारी बाप के कितना सतावत है। हाँ, का करी, ये दिन रात अंधेरे मनावत है कि हमार महतारी बाप कब मर जाए, उनके सबके राज में राज लौटि आवे। ये लोग बिल्कुल देखे चाहत नाहीं हमरे महतारी बाप का। सही में मलकिन, ये कुल टेंशन ना है, ना ते हम बियाह नाहीं करे चाहत रहेन, लेकिन हम महतारी बाप के जिद के वजह से हम बियाह करे के परा। बस हमरे ये डर रहा कि जैसे हमार दोनों भौजैया बाटी वैसे हमार मेहररुआ ना निकर जाए, इसे हम बियाह नाहीं करत रहेन, नाहीं करत रहेन बियाह। हे जी, आप बिल्कुल टेंशन ना लियो, हम उमेर के नाही ना हमार उमेर के खानदान है जौन इतना नीचापन कराए। हमार महतारी बाप बहुत अच्छा शिक्षा दिए हैं कि अपने से बड़न के कैसे कदर कई जाता है, कैसे मान सम्मान कई जाता है। हम एक महतारी बाप छोड़ के आई और एक महतारी बाप पाई, हम लोग के साथ ऐसा बिल्कुल भी नहीं कर सकते। हे जी, तो ऐसे अपने मनो और ख्यालों से निकाल दो कि जैसे जेठानी जी करत हिन सास ससुर के साथे, वैसे हमहू करबै। हम अपने सास ससुर के महतारी बाप समझ के खूब सेवा पानी करब, खूब वो लोग के ध्यान रखब। हाँ, बिल्कुल टेंशन ना लिया जाए जी। सही है मलकिन, कब शिकायत का मौका नहीं देबो, हमें महतारी बाप का अच्छे से ख्याल रखबो ना। हमरे ऊपर विश्वास करियो जी, कबो कौनो तकलीफ नहीं होई और कबो शिकायत का मौका दिए तब कहो। हम आपके वादा भी करीत है, ये जौन दोनों जेठान है ना, ये लोग का हम सुधार देब, सुधार। हाँ, अब हम आई गए ही ना, तू टेंशन ना लियो। हाँ, अब हम ऐसन कुछ करब ना कि ये लोग जौन देखे नहीं चाहत हिन सास ससुर के, और वो लोग अपने हथेलिए पे सास ससुर के रखिए। हाँ, वो लोग के बिना पूछे कोनो कदम ना उठाइए, कोनो काम ना करिए, सेवा सत्कार भी करिए। हाँ, देखो अब हम आई गए कैसे जेठानी लोग के घुमाइत है। हाँ, कैसे सास ससुर के उनके पतुआ और पतुआ के उन्हें सास ससुर देवाइत है। देखो अब हमार देखो तू। अरे मलकिन, ई का कहत है? कबो कबो नाई हो पाई। जब आज तक नाई की, तब अब काव करिहैं? हाँ, नाई हो पाई हो मलकिन। काहे ना हो पाई जी, बिल्कुल होई, अब करिहैं। देखो फिर कैसे सेवा पानी करत हिन, कैसे अंगुरी पे नाचत हइन। हाँ, बस देखा करो आगे आगे होत है का। ई सब हमरे ऊपर छोड़ दियो कि कैसे जान मान, कैसे मान सम्मान और सेवा पानी इज्जत कुल दियत हइन जेठानी जी हमरे सास ससुर के। जितना जनिहे मनिहे ना, जितना ज्यादा अभी नफरत करत ही ना, वसे ज्यादा प्यार करे लगिहैं अपने सास ससुर से। सही हो मलकिन? एकदम सही जी, बस आपके सिर्फ साथ चाही, फिर देखो का करित है। हाँ, आपके साथ का जरूरत है हमें, और कुछ नहीं। अरे मलकिन, हम तो हमेशा तोहरे साथ हई। हम तो चाहित है कि दोनों भौजाई लोग हमरे महतारी बाप के सेवा सत्कार करें, माने जाने, वो लोग नफरत ना करें, ये घर में प्यार मोहब्बत के पेड़ उग जाए और हमरे भाई भी हमरे महतारी बाप के देखाएं देखाएं, ओकरे बाद में सब में प्यार मोहब्बत रहे, एकता रहे, मान सम्मान इज्जत रहे। और हम का चाहब, बस हम ये चाहित अपने घर के खुशी, ये घर में सिर्फ प्यार रहे, नफरत का दूर दूर तक कोनो नाता ना रहे, एकता रहे, सबका लेके चला। और का चाही मलकिन, ये चाहित है कि जल्दी हमार महतारी बाप हईन या नाई हईन, हमेशा ये घर में प्यार बरकरार रहे। बिल्कुल जी, जैसे आप चाहत हो वैसे होई। हाँ, ये घर में खूब प्यार हो जाई एक दूसरे के प्रति, नफरत के दूर दूर तक कोनो नाता होई। दूसर केहू देखी ना तबो तरस खाई कि हाँ, परिवार हो तो वैसे। इतना प्यार भर दियब हम यह घर में। और जोन है ना हमार जेठानी लोग, अब हम आई गई ना, अब उनके लोग के सुधारे के हमार गारंटी। अब देखो वो लोग के हम कैसे सुधारित है। ऐसन कुछ करब, ऐसन कुछ करब ना कि वे लोग के सुधरे के मजबूर हो जइहें। हाँ, फिर देखो ये घर में कैसे हम प्यार वापस लेके आइत है और खुशियाँ वापस लेके आइत है। अब जी तू टेंशन बिल्कुल ना लियो। हाँ, अब हम आई गई ना, अब सब हमरे ऊपर छोड़ दियो। तो भैया बाबू दीदी बहनी लोग, वीडियो यहीं तक था। अब अगला भाग देखना होगा तो कल 11:30 बजे दोपहर में जरूर आएगा, आप लोग देखना मत भूलिएगा। अब देखो हमार दुल्हन आए गई ना मलकिन, देखो हमारा मलकिन कैसे घर सुधारत है। हाँ। ए जी, अब ऑडियंस लोग से बतुआए भे हो तो अब दुधवा पी लियो, नहीं एकदम ठंडा हो जाए। अरे मलकिन, दुधवा हम ही भर नाई पियब, तू पिए परी। हाँ, चलो आधा तू आधा हम दोनों जने पी के सो जावा जाए, ठीक है? हाँ, जाए से पहले वीडियो का लाइक शेयर सब्सक्राइब करे ना भुलाए। अपने नात बात रिश्तेदार गांव मोहल्ला पड़ोसी में भी लाइक शेयर सब्सक्राइब कर दियो हमरे चैनल के। हमरे चैनल के खूब लाड प्यार दुलार दियो। ओकरे बाद में 5 लाख सब्सक्राइब जल्दी से जल्दी पूरा कराई दियो। हाँ, ऐसे भैया बाबू लोग, बहुत वीडियो के मेहनत लागत है और हम चाहित है कि आप लोग जितने लाइक शेयर सब्सक्राइब करबो वैसे अच्छा अच्छा वीडियो आपके बीच लेके आवा करब। आप लोग जितने प्यार देबो उतने हमारे मनोबल बढ़ी और उतने हमें खुशी मिली। तो आप लोग लाइक शेयर सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलाओ, ठीक है? फिर मिलब नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के लिए जय राम जी की।